ए भैया, ए, ए भैया! बांधो खंभा में। हाँ, बांधो, तुरंत बांधो। चल। छोड़ दे, काका, काका। लाद ना नरियल। ताई काम धंधा कतौ मिलत नहीं है। ओका 3 महीना कहे वही धीरे धीरे एक महीना बीत गया। अरे विजय के अम्मा, कहाँ बाटू? का बा? का बताई, काम धंधा कतौ मिलता ही नहीं है। हाँ। ओका जमींदार के कहे 3 महीने में पैसा दे के आए, तो अब हियाँ रहा, हियाँ ठीक नहीं है। हम सोचते चला जाए परदेस, ज्यादा बढ़िया। सरकार हियाँ का फेटे उठे पर में प्रतापगढ़ में डारे हो तो उत्तर प्रदेश में तो भला काम कर लेते। अब हुआँ इतनी दूर जाता परदेस, का करा जाए, कैसे? यहाँ उत्तर प्रदेश सरकार कौन फैक्ट्री हियाँ डाले है? यहाँ तो सब बंद रहे, बंद रहा। हाँ, अब का करा जाबे, इतनी दूर जाबे, 3 महीना फिर का कमा लेबा, कैसे उबे का देबे, कैसे? अब हम आऊ ना, वहीं पैसा वैसा भेज देब और का करबे? काहे का, कहा दिन का भरब जरूरी है ना। हाँ, भरक तो है, ये है। का करी बतावा, अब हमका जाए क्या, जा भाई, कोई ले आवा, एकदम तैयार है। चला, ठीक है, हमका जाए क्या है, मैं तनी बोतल वोतल में पानी वानी भर दो। काहे कुछ समझ में नहीं आवत है। गरीबी गजब की चीज है यार। ले आ, पानी वानी बा, हम खाना वाना सब बा, कपड़ा उपड़ा सब भरे ही तो है। जा, ठीक है, जा। जा, ठीक है। जा तू। जा घर। हाँ। अरे रोवा हुआ जिन। सब दिन एक जैसे ना रहे। ये मजा आ गया था, ऐसा ना है। ये दारू ये पिए मजा आए? ए, जान दिया, नौ रतन में एक रतन आटा है। हाँ, अब बिटिया आवत है आज, ओके पढ़ाई पूरी होई गे। पढ़ाई पूरी होई गे? हाँ। अरे, इतना जल्दी? हाँ, होई गे ओके। अच्छा। अब ओकर शादी बियाह है, सोचबे कि दारू ये पीबे? हाँ, भाई, शादी बियाह है तो सोचबे करब, टेंशन तू जिन ल्या। हरी ओमवा अबे लइ गया 10,000 रुपया, 3 महीना पूरा हो गया, उहू की जमीन हम कब्जा करब अब। अच्छा। काहे परेशान या? हाँ, नाहीं, शादी बियाह भाई सोचा है। इतनी जमीन हो गया, कब्जा कर ले, 50 करोड़ तो हो गए, पैसे पैसे मिल जाए। अच्छा। हाँ, तू टेंशन जिन ल्या। अच्छा। हाँ, टेंशन जिन ल्या, तू जा। चलो, ठीक है। हाँ, ऐसी बात ना है, हम तुरंत हरिओम के जमीन कब्जा करब। के कहे हाँ बाबू, जमीन उमीन कब्जा करे जाता है? बिटिया, वही हरिओम के 10,000 रुपया लेके गा हा। 3 महीने के समय देहे रहे, 3 महीना ज्यादा हो गया, 4 महीना होता है। अरे तो का करबे बाबू, गरीब मनई है, लौटाए देंगे तो का करबे, सबके जमीन हड़प लेबे? कितना गरीब सालन के पैसा दे दे है यही हम। आज तक 1 रुपया नहीं आया। अरे बाबू, दे देंगे, तू तो फालतू पड़ा रहते, खाबे तू सबके हड़प हड़प। अब हो गए लड़किया बच्चा। लड़किया बच्चा, लड़किया बच्चा काहे भोगी है? बतावा। तोसी बातें करे बेकार है। कोनो मतलब नहीं यार। अम्मी तोहरे गए हाँ घर में, हाँ। चला ठीक है, हम जाते हैं, अम्मी के लगे। जा, हम जाते ही तनी के शहर के जाई तनी शिकार ढेर दिन के होई गया है, आज शिकार करब हम। केस अम्मी खड़ी है? ऐसे खड़ी है बिटिया, तोहन के सुने की आवत या, तोहरे बाप का बता का समझावत रहे, दारू वारू बहुत पिए लागे। अरे उनसे तो जीव भी जा गया है। अबे हमहू मिले घर बहुते मान देखत है, वो पी के टोल रहत है। हाँ, वो और हमेशा। जेहिन के देखा मार काट जमीन हड़पा भी का जनी कावा, इनसे तो हम पगलाइ गई ही। हाँ, अबे कहत हैं कि के का आटा कर्जा दे हैं, कहन जमीनिया लाई लेबे। अरे तो उनका समझावा, ई सब जिन करे, गरीब मनई के जमीन हड़पिन है, तो केहू सुखी रहे? नहीं, अब तोहिन न्याय है बिटिया, अब तोहिन समझावा बुझावा उनका, हम समझा चुके। हाँ, सही कहत है अम्मी। हाँ। हाँ, चला, हमरे भूख लागी है, खाना वाना निकारा, बहुत तेज भूख लागी है, इतनी दूर से आवत है। मम्मी, ए मम्मी, अरे सब कहाँ चला गए, इनके दिखा। ए अम्मी। का भैया? आइए। कहाँ चला गए हैं सब घर छोड़ के? बाबू तो चला गए परदेस बेटवा। आ, कब चला गए परदेस होए? वो आज 3-4 दिन हो गए। अच्छा। हाँ। चला फिर घरे, हमें बहुत तेज भूख लागी है, तनी खाना वाना निकारा। चला खावा, चला। डाल दे गोली आई के हम। निकाल बाहर सारे पैसा रे, निकाल बाहर। ए हरिओमा, हरिओमा! का बा चाचा? का बा चाचा? 3 महीना होइ गया, 10,000 रुपया लेके आज चौथा महीना लागा, अभी तक मुँह दिखावे नहीं आए। वो तो गए परदेस। हाँ? परदेस गए, पैसा तू निकाल के द्या। हम काहे निकाल के दी? हम करे तो दरवाजे लाओ पैसा। बाप के खावा बेटवा भरा था। हम पैसा ना भरे, जा वहीं पैसा वैसा ले उनसे। आगे। जहाँ का हो, कहाँ? कहाँ? पकड़ दो। कहाँ? कहाँ? अरे साहब, बाहर। चल। अरे जाओ ना यहाँ से, फट। हमारे पैर में छू, चल, भाग। यार। ए, ए भैया, ए, ए भैया। बांधो इसे खंभा में, खंभा में बांधो, बांधो खंभा में, सारी मस्ती जो है ढील हो जाएगी इनकी। बांधो खंभा में, हाँ बांध दो, तुरंत बांधो। बसो भगन भाई, पकड़े। बस, बस बांधो, कहाँ जाएगा ये? हाँ, बंदूक ले बांधो, बांधो। उलाई के। गट्ठी मारो। अब जब तक तोहार महतारी कर्जा लेके नहीं आए, न दे, तब तक तो छोड़ दे काका, कहत ही हम। अब छोड़ब ना, जब तक तोहार महतारी 10,000 रुपया ले आके न दे, तब तक छोड़े के नहीं आज। बहुत बुरा हो जाए अगर ना छोड़बे तो, जान ले। हाँ। नहीं, नलियम डाल दे, बता जाता। हाँ, तो कहत ही। चला दे ना, नलियम टूट दे। यहाँ जितना छोट हाँ, उतना सारे छोट हाँ। मार दिया, मार दिया, मार दिया। मार, मार, मार। नहीं, रहने दो, मारो मत। एक खंभा में से बांधे रहा, और सारी मस्ती एक ढील हो जाए। जब तक एक महतारी पैसा लेके नहीं आए 10,000 रुपया, तब तक एक छोड़े के नहीं आए। हाँ। छोड़ दे काका, कहत ही। नहीं, नहीं, नहीं तो नहीं, नहीं तो नहीं। बस, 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 बस। दूर हट। राजा। बांधे यार, राजा। बताए तो कसम एक बार। वैसे, वैसे मरा है गरीब आदमी, मारा दिन बाहर आ गया। बस। मारा तू सबे यहाँ जौन मरा आदमी के बांधा था हलाई के। ऐसा है बेटा, चलो, जा, इम बना राजा खंभा में। चला, चला जा। जाओ, निकल जाओ, चलो, चलो। बांधे यहाँ सारे, का करी अब? बंद नहीं। सारे बार बना जी ना। तू सारे चला जा ना, अगर खोल देते तो सारे भाई खाए जाए, हम खाए। बता देता ही। कौनो मिले देखातो ना, नहीं खुलवाई ली हम। तो देखाते ना, ना। केस तोका के बांधे है? केस करे जा तू। अरे राम, ई के तोका बांधे उन्हें है केस? वाह, जौन टंडुलाहू रहन, टंडुलाहू। अरे मोरी माई रे, तोका के आ बांध के चला गवा, ओके दिमाग खराब भरान है। अच्छा, ई तोहरे घर आटा ई? और का? हमका का पता, तोहरे बाबू लाग हमका खंभा में बांध देन। हमरे पापा के दिमाग सनकी रहा था। कुछ इंसानियत है कि नाही तोहरे सबके अंदर? अरे काहे ना, यह का बतिया रही? का बतिया रही? पापा हमरे 10,000 रुपया लइके आए, कहानी कहाँ से दे देहन, ओके बाद लाए, हमका उठा लेन जाए घरे से। आवे तो पापा के बताई थी, इनके दिमाग खराब भवा बाटे। चला ठीक है। आवे के बाद छोड़ा, चला तू हमरे साथे फरार हो जाओ। ऐसे न कैसे फरार हो जाई? तो कैसे फरार होबू? चला ठीक है, घरे में अबे हमका रहे दे 2-4 दिन, कुछ बातचीत कर ले, फिर पहले शादी बियाह करब, ना मानी है तब। नहीं, नहीं, हमार इतनी बेइज्जती भाई, हमरे बर्दाश्त नहीं ना। चला इतनी बेइज्जती करे यहाँ। हमका बतिया करे दे। लाग हमका यहाँ पाँव में बांध देन है। इज्जत बची ना, एकदम धो दे यहाँ सोटा से। अच्छा, चला ठीक है, के वह ना, निकल ले, आ नहीं अइहें देखिहें तो कहिहें के छोली थी, ऐसा रहे के जाने ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, हम जात ही फिर। आता ही हम निकल जाते ही फिर हेमू आए। हाँ, ठीक है। मैं जा रही हूँ अब।